तोहका भाई आटा लगावे के पड़े और तोहका तेल, और हम पानी लेके आवत है। हाँ, हाँ, ठीक है, जा। जल्दी लगाओ। आज इनसे ऐसा शर्त लगाउब ना कि इनहू सोचिहैं कैसन शर्त रहिस है। आज समझ में आए इनका। कहाँ गओ? सुनत अहा? पैसा के लालच अच्छे अच्छे को। का बा, के हमने चिल्लात बाटा? चिल्लात नाहीं बाटे। का बा? आज एक ही शर्त लगावत है तोसे। कौन? जैसे जैसे हम करब, अगर वैसे वैसे कइ लिहू, तो जान ला तोका हम 1000 रुपया देब। बस? बस, और का? ना 2000 कइ लेत ही। और एक चीज। हाँ। अब अगर ना कइ पाओ, तो 1000 तोका देव पड़ी। तो से कोनो चीज में हारी है कि ही महाजब? चला लगा ले शर्त तू। चला ठीक है, पैसा लावा। अब सही रहे, जल्दी आवा। ज्यादा के मत लगाओ, तो कै हजार के लगाओ बे? हाँ, एक्कै लगाओ, पैसा दोनों जने के यहीं आधा उठाता है, ठीक? चलो ठीक है। काहे हंसत है? काहे हंसत है? चलता ही पानी पिए हम। चलता ही पानी पिए हम। निकाला। शर्त हार गयो ना? देखा, अब हमार का पैसा एक्कै है, ठीक बा? अरे, पैसा कैसे एक्कै है? तो ई गंधैला काम में आटे, ठीक बा? हम पानी पी के थुकन आ जात, ठीक बा? अरे, शर्त शर्त होत, ठीक है, हार गया, दुनिया कानून ना करा। का तू हमका बता रहे, ऐसन काहे के करे के बाटे का? अरे, तो का शर्त में बताई जात का? हम तो कहे रहे, जैसे जैसे करब, वैसे वैसे अगर कर लिहू, तो 1000 तो है। हाँ, तो तू पानी पिया, हमहू पानी पी लीन। हाँ, तो हम तो निकाल दीन, तू निकाला। हाँ? जा, आज शाम को पार्टी लग गया है एकदम। तू ना ज्यादा बेईमानी करत है, ठीक बा? बेईमान हम ना है ना, समझो कि ना, बेईमान तू है। पहली बात तो 500 रुपया हमरे जेब से निकाल ले रहू सुबेरे। काम रहे तो ले रहे, ठीक बा, फालतू ना ले रहे। वहाँ जबान ज्यादा चलती है आजकल। तोहरो चलत बा जबान ज्यादा, ठीक बा? तो एक काम करा, तू आपन जबान काट ला, हमार जबान चलबे ना करे। अरे तू ही काट ला, हम ऑटोमेटिक चुप हो जाब हम। हाँ, मतलब हम ज्यादा बरबराए तोरे हिसाब से ना। सुनत हा? का? तू बहुत भोला बाटा, तोका को फंसाए के ता पैसा ले ले, अला पैसा हम रख दी। बात तो एकदम सही कहती है। सबसे पहले हमका तोहरे पापा फंसाए। हमरे पापा के तक फंसा ले, हाँ? और का फंसाए है ये यहाँ? कहन जो ना बिटिया हमार गाय है, लेकिन ई तो जान ले एकदम नागिन है तू। कहाँ छोड़ दिया? पता है बिटिया, शर्त जीता है कौनो वैसे ना है। ते बाबा कस बहुत हंसा सोता था यार तू। ये रीलिया देखत रहे। अरे यार, बहुत अच्छी रीलिया है यार। देख ले, तू देख ले। अरे हम देखते हैं मोबाइलियो बहुत नीक है यार, तो है। नहीं कहिए बा का? यार, कस बहुत जमाए उमाए है। असल में जानता है? हाँ। अमावस रहन, हाँ। वो दिन नहा रहे, अब 3 दिन हो गए, उतरवे ना भे। अबे कहीं काम ना भाई। और यार बाबा, तोसी एक काम रहन यार। का? बहुत जरूरी ना है ना, पर है, जरूरी न समझ के कहत है। बताओ। कबो को तो नहकारे का? नहीं, नहीं, करत ना यार बाबा, यार, कहत ही। पहले बताओ, होइ जाए कि नहीं? होइ जाए यार। होइ जाए? हाँ। यार बाबा, 500 रुपये उधार चाहत। देखा, उधार के नाम पे तो का मत की, का शायरी सुना दी। शायरी ना सुनाओ, पहले पैसवा दे दे, फिर सुनाया। पहले शायरी सुना दो, ओकरे बाद पैसा दे दे, ठीक? सुनाया बा। उधार एक जादू है। हाँ। अगर आपको हम उधार देंगे तो आप गायब हो जाओगे। अरे यार भैया, 10 बिस्सा जमीन, मड़हा दुइ ठे बाटे यार, हम कहाँ गायब हो? घर तो ही रहे। एक दाँव दे रहे, एक महीना गायब हो गया भाई तू, अब दोबारा ना दे। अरे तो यार, उ टिकट कराए के चला गए रहे परदेस कमाए। हाँ तो? डैडी फिन गायब हो गया, 3-3 साल लौटबे ना करा तू। आए के बाद लौटाए कि नहीं? 3 साल, 2 साल का इंतजार करे? अरे तब जान ला, फिर अबकी जाब ना, अबकी बियाज जोड़ के दे दे। नहीं, नहीं, हम बियाज वियाज ना ले पाउब, बियाज रुपया सूट ना करत हम। जिन दे भाई। यार, ई कटब ना होता, ऐसे मांग ले। का बा, मेहरारू मारिस का? नहीं यार, पिछवा पैसा धरे है ना, बैठत कम बनत, करकराट नोट गया ना। कहाँ लहाया हो? हाँ? कहाँ लहाया? भैया हो, 500 रुपया उधार दे दिया, 3 साल के उधारे। दिमाग ना खराब करा, बता रहे थे, मेहरारू टीम जीते है। तोरन मेहरारू ना, तू का जीतबे? सही कहता है, नहीं, मऊ शर्त लगाई जीत जाए। एक काम न कीन जाए। बतावा। चला आज पार्टी कीन जाए। मन के बात सुन ले यार तू। तू निकला। अरे काहे निकरे यार? इहो रहे का? हाँ रहे। अब पार्टी होए कटक जानता, परेठा और पनीरी के। मजे आएगी। मजा तो आई गए। लेकिन एक काम करा। का? तू आटा के व्यवस्था करा और तू जा तेल के व्यवस्था करा। आटा तो हमरे घरे है बा। तेल हम लेके आवत है। जा, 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 जल्दी लेके आवा, तू जा आटा लावा, हम एकर व्यवस्था करब बाद में। ठीक है। का बे? हाँ। इतना आटा में का होए यार? अरे यार, और ले लेब ना यार। का ले लेबा यार, तू तो यार, वह टोटाई वाला काम करत है। अरे, ले भैया तेलवा। तेलवा ले आवत बाटी है त ना। अरे भैया, परेठा में तो लगावे का है, बहुत आ, 10 परेठा हमरे बारी। और जौन पनीरिया में न पड़े। एक काम करा, तोहका भाई आटा लगावे के पड़े और तोहका तेल, और हम पानी लेके आवत है। हाँ, हाँ, ठीक है, जा। जल्दी लगाओ। अबे हे, ई का करता बे? हैं? तेल लगाओ थे, तेल। अबे साले। तू तो कहे जानता, तू आटा लगा ला, तू तेल। अरे यार, आटा का पानी लाओ रे, साना के कहे रहे, अब तेलवा परेठवा में लगावे के कहत रहे। अरे यार, झंड कह दिया यार तुझे, भाई। कौन पार्टी हो इस तरह? अरे देखो, पहले ना बताओ कि साने का है। बेकार है यार तुझे। अरे पानी लेके काटे ना, आटा लगा लिया। तो हियाँ लगन में थोड़ी आई, ऑर्डर देता, आटा लगा लिया। हमका का, हम तो तेल लगा लिए, बढ़िया जा चमके लगी। एकदम बुद्धू है यार, दुई के दुइनो जनी, एका जान लिया। तू बड़ा नहीं कहा ना। बतावक सहूर अपनो ना है ना, अब गलती हमार सबका निकाल दे। जा दे भाई, जा दे, हम आपन खा ले होटल पे जा, तू भाड़ में जा। हाँ, तू भाड़ में जा, हम तू चलते होटल पे, चल, चल, चल। कहाँ चलबू? होटल पे। हमारे लिए आज चला पता होता। तोरे घर न बने, वहाँ चल खा लेंगे। ना, घरे काहे बनवाई, हैं? चलिए, वहाँ पे पूरा खर्चा करी। ना तो हम ले चल रहे हैं ना। हमारा लीप पोत दिया सबके हूँ। हम जानत रहे, हम जानत रहे, तबे तेल निकाल के इतना ले आए और इतना तेलवा घरे धाई दे। हम जानत रहे, हम जानत रहे पार्टी होई न पाए, लोचा हुई जाए। अच्छा। हाँ। तू अंतर्यामी है। यार, साफ साफ ना बताने यार। अच्छा, ये बताओ, तोरे साथ का होए वाला, तोका पता है? हाँ। ये होए वाला रहा। अब महाराज जिन भाई बता देते, खवावत नहीं ना महाराज जी। हम बताए, मुंह धोए, कम्बल दे, चलो पार्टी हुई। हम कतौ न जाब, जा, जा, पर समझे कि ना? अरे वाह, एक नंबर। ए, हियाँ, हियाँ। हम तो एक्के बिरादरी के का? पता ना, तू जाने। अरे यार, कहाँ कर गया आई? ना, हमारे तो ना बाटे। तो हमरो तो ना हो। ए यार, हमको तो आ यार। वो तो हम पेट्रोल निकालते हैं। आ तू आ रहा गाड़ी चुरावे। हाँ। तो हम तो दोनों ने चोर हैं। तो मार दीन जाएगा। जब ये ना लाग गया। अरे यार। निकल रहा है, तो पेशाब करता है। निकल ला जल्दी से। बताओ, मोबाइलो भुलाए के रहे है। अरे ससुरी खजुआ तो है हमरी, कतो जाए लागत कुछ ना कुछ भुलाइन जाए के होत है। काहे खुटिए ना जलती है? का होइ गया बे? चल के आए, खड़ी के है? आए, अबे कल 300 के तेल डलाए रहे, एमे तेल ही ना छलकत है तनिको। केतनी तेल पियत है ई? इस तरह तेल पिए जौन आटे हम कंगाल होइ जाब तेल डरावत डरावत। हैं, साला का होइ गयो? ए, घर से चल के इतनी बढ़िया है। चली घरे देखी त बताई। बतावल इतना तेल रहा, तेलो ना समझ में आवत है का होई। अरे राम। इस तरह तेल पिए तो बाबू के जौन आटे बिगहवो बेचे के पड़ जाए हमका। चली घरे बताई।